अरे हमरे दादा रे दादा, ई बड़की जिज्जी ललका बहिनी कहाँ मन मनौले स्कूटी से जाती बाटी रे, आ हमें पता नाई बाटे। अरे ओ मोरी बड़की जिज्जी, ललका बहिनी, कहाँ जाती हऊ? आ तनी रुकि जा, सुनि ला, सुनि ला, तनी हमरा बतिया सुनि ला, कहाँ जाती बाटू बगैर हमें बताए? देखती हऊ बहिनी लोगन, जतने हम बलावत हई, वतने तेज ललका बहिनी स्कूटिया भाए भाए भगावती बाटी ने। रुकि जा, लगे से जाए के बलावे के परी बहिनी लोगन, रस्ता में लगत खड़ा होए के परी, नाई सुनि पावती होइहैं। अरे ए ललका बहिनी, बड़की जिज्जी, रुकि जा, हमहू के लियावले चला, कहाँ जात बाटा लोगन? अरे दादा रे दादा, कम से कम गड़िया रोकलू तो सही। हम तो सोची हमरे ऊपरे से रेलत जाबू, एकदम से हमार ससुआ सो रुकि गयल रहले। कोहो बड़की जिज्जी, ललका बहिनी, कहाँ चल दहलू है बगैर हमें बताए? ए हमार दखिनहो जिज्जी, जब तू घरा नाई रहबू, घरा दुआर छोड़ के लापता निपता रहेलू पता न कानी कहाँ, तेमे हमर लोगन का कवन दोष बाय? देखा, तू अपने घरा के पिछुआरवा मिललू, आ हमने अगवरवा खोज के आवत बाटी। तबे तो हम सोची हमार ललका बहिनी बड़की जिज्जी बगैर हमें बताए नाई कहीं जाती नी। तबे तो हम देखले के बाद हम चौंकिया गईली है कि अरे दादा रे दादा, बगैर हमें बताए लोग कहाँ अब की बार निकल देहले। ए हमार बड़की जिज्जी, ललका बहिनी, वैसे तो लोग नाई बतौला कहाँ जात बाटा, अब तो बता दा कहाँ जात बाटा। अब चला स्कूटी रख दे, अब पैदल पैदल मार मनसई ने बतियावत चली चलल जाई। ए दखिनहिया, नंदी लोगन का पचरा जनती बाटी, अब राखी आवती बाय, रक्षाबंधन आइ गयल बाय, अब नंदी का नखड़ा हाई फाई होई जाई, जनती बाटी कुल्ही ने। हाँ, हमार बड़की जिज्जी तो सहिए कहती बाटू, अइहे कुल जइहे दुकानी पे, लेवे के 500 का साड़ी, लीहे 5000 वाली साड़ी, मुँह फुलाए फुलाए, तौरो पर मुँह नाई सोझ रहत नानी लोगन का भतार काटी ले लेके। तब ए हमार दखिनहो जिज्जी, हम बड़की जिज्जी मिलके ई समस्या का कठी हल निकरले बाटी। कवन हल हो हमार बड़की जिज्जी निकरले बाटू? अब भला हमें बताए लोगन बजारे भागत बाटा, बतावा ले सहेली के कवन मान जान रहि जाई। उहे रे दखिनहिया, जौन हर सारी नंदिये आवैनी, रखिया बान्हे मुँह उठाए उठाए। आ जइहे दुकानी पे साड़ी खरीदे, त 5000, 6000 वाली साड़ी पसंद करिहे। उ तो जनिहे कि मोरे भौजैया के पैसवा देवे के बाय, ओसे कम का नाई साड़ी भावत मने। आ चाहे अपने लुगरिया पहिन के आई लइहे 125-150 वाली साड़ी, लेकिन नैहरे से राखी के बन्हाई भौजी से साड़ी चाही 5000 वाली। हाँ, हमार बड़की जिज्जी, ई तो बतिया सहिए कहती बाटू। अइहे कुल जवन ठक ठेना नादी के जाइनी, हर साल कुल मुँह फुलाए फुलाए जाइनी। आ जनती है रे दखिनहिया, साड़ी खरीदे के बहाने अइहे बजरिया में, चटाओ खइहे, चाउमीनियो खइहे, मुँह वाले टूटल के। आज सोचिहे खाए ले अपने पैसा त खाए के नाई बाय, भौजाई के पैसा खाए के बाय। और 1-1.5 किलो मुर्गा मोन्हन के पेटो अधौरो नाई भरत, जब तक 5 किलो मुर्गा न लई जाए, मुँह नाई वन्हन का सोझ रहत। साड़ी वाड़ी खरीदे के चक्कर में कुल साँझ कई देनी, त मुर्गा मीट मछरी बनावे के परी जाला। तब हम बड़की जिज्जी सोचली, आ चली अब की, आ 100-100 रुपया कोई बजरिया में से साड़ी लागल बाय, उहे खरीद के लाई के धई देवला जाई, आ जब राखी बनिहे, आ तब थमाई देवला जाई, आ जैसी अइहे, वैसे अपन पतली गली से निकरी दे ताकि। हाँ हो हमार बड़की जिज्जी, बड़ा खतरनाक आइडिया लगवलू। चला आवा हमहू चली, हमारो तो चरपांठी आवैनी एकदम से कच्चा बच्चा लइके बड़ा नरक मचाई देनी। अहीं कुली खाना खाना पीना पीना लगौले रहन, कुलिन के बनावा खियावा, और साड़िया खरीद के लाई के धई ले रहल जाई कुलिन, आ दाई देवला जाई, रुकाहू के न ताकी पारे। का बताई हमार बड़की जिज्जी, हर साल त खूब भुजाए भुजाए जाए जाए दुकानी पे 5000, 6000 वाली साड़ी लेती रहनी है, अब की लगी छनका जब 100 रुपया वाली साड़ी पइहे। ताकि रखिया बांधबे आइब छोड़ी दिए, तब का राखी बांधे आवैनी। का करबू बहिनी लोगन, हमार नंदिया वैसे बाटिन, 2 रुपया का राखी लइ लिहे डोरा या सके, आ सड़ल पाकल मिठाई लइ लिहे, थर्ड क्वालिटी वाला, जौने एकदम से उकसाहिन भुकसाहिन लड्डुआ वाला, उहे मिठाई लइके आवैनी भतार काटू ले ले। जा हमारे दखिनो जिज्जी, झूठ काहे बोलती बाटू? तोहरे तो बूढ़ा कहे नी, हमारे बिटिया आवैनी कलाकंद ले ले राखी बांधे हमरे बेटउआ के। का करबू ललका बहिनी, तू नाई जानबू, महतरिया खातिन अलगे से चोरी से गांठियाई के लइके आवेला कलाकंद। होई, हमरे बेटउआ पतोह खातिन कलाकंद लइके आइली होई। अरे हमार दखिनहो जिज्जी, तब तो तोहार नंदिया बड़ी कलाकारी बाय। आ का करबू दखिनहो बहिनी, ई गौवा गड़वा के जतनी बहिन बिटिया हइन, कुली वैसे बाटिन, एको जा सोजहग रहैं, लायक रहैं। चला आवा, अबकी वो 100 रुपया का साड़ी खरीद के देबे करब हमें, उहो देब का, भाई देबे वहीं लई लीहें। चली जाब नैहरे, हमहू जाब अपने भाई भौजाइन के राखी बांधे के, वहाँ लोगन के लुगवा कपड़वा देबे बैठबे। जा हमरे बड़की जिज्जी, पहिले से बताए होतू त तनकी नहाए धोए लेल होइत, झाड़ बान के तैयार होई गयल होइत, का पता फिरिये में कत्तो से लहाए लिहे होइत आँखी मारि के। भतार काटी हमरे साथे चलती बाटू, ऐसन वैसन कौनो हरकत नाई करे के बा। 100 रुपया का सेल लागल बा, आ सन्न मार के जा पैसा घर से लइके आवा फट से, आ लइके चला, लइके आवा जल्दी से खरीद के। इतनी बेर फेरिया वाले मरी गयल बाटे, नाई गौवा में आवत बाटे कि चोरा लुकाई के धई लेई। जानती बाटू अपन सबके बजरिया में कै कदाई बेइज्जती होई गयल बाय। कौनो मनई अपने दुकानी के सोझे नाई खड़ा होवई देई, समझलू? ए हमार बड़की जिज्जी, हमरे चक्कर में नाई बेइज्जती भयल बाय। आपन निहारा, दूसरे के मत निहारा। तू ही चोरावे शुरू करेलू, तोहरे है बेइज्जती भयल बाय, हमार ललका बहिनी का नाई। चला अच्छा, अच्छा कुलिन, ठीक बाय, चला अच्छा। आइए, आइए बहन जी, आप सभी का स्वागत है हमारे दुकान में। बताइए, आप लोगों को क्या चाहिए? बताइए, आप लोगों को हम क्या दिखा दें? आप लोगों का क्या सेवा कर सकते हैं? ए दुकानदार भैया, जब सेवा वाली बात करत बाटन, तो तनी दूर से पैदल आवत आवत गोड़वा पिराए लगल। पहिले तीनों जन का गोड़वा दबा दे, ओकरे बाद कपड़ा लत्ता देखाया। क्या बताओ हमारे भैया लोग, ये तीनों पागल औरत है क्या? क्या भाभी लोग मजाक कर रही हो? मेरे कहने का मतलब है क्या दिखाऊं, क्या दिखा दूं आप लोगों को? कौन सी साड़ी चाहिए? रेशमी साड़ी आप लोगों के ऊपर बहुत ही अच्छा लगेगा। तुहू जवन बाटा बौरहा, हमहू लोगन मजाक करत बाटी, भला तोहसे गोड़ दबा बैठत बाटी। बहुत मजाकिया दिख रही हो भाभी लोग। ई हमरे दखिनहो जिज्जी, गद्दवा देखा केतना गुल गुल लागत बाय। ए ललका बहिनी, बड़ा त नीक लागत बा गद्दवा गुल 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 गुल। तनी एके दुकानदारवा के ढेर बेले रिझवले रह्या, ताकि ढेर बेले बैठे के मिले। आ घरे कवन काम धंधा करे के बाय, खाना बनाए के, खाए के, चूल्ही बर्तन कइ के कुल नइले बाटी फुरसत से। हाँ भतार काटिउ लोगन, काहे न फुरसत से आइल बाटू? बूढ़ा घरे अइहें, हंगामा मचाइ दिहें, कुल निकार दिहें। जब बुढ़िया के जानि पाई कि हमरे बिटिया खातिर सस्ती साड़ी भतार काटिउ लेला खरीदे गइल बाटिन, औरो बुढ़ंची पगलाइ जाई। बताइए भाभी, कितने वाली साड़ी दिखाएं? 5000 से 10,000 तक दिखा दें? जाता तुहू जवन बाटा बौरहा, नहीं त तोहार भला होए। 5000 का साड़ी का करब लइके? देखात जौन 100, 200, 150 तक का साड़ी होए तोहरे दुकानी में। हाँ, हमर लोगन के नाई पहिने के बाटे, नंदी लोगन के देवे के बा, राखी बन्हाई। तनी समझा भैया, जनते बाटा नंदियन का केतना ताव रोब रहा है। 50 रुपया वाली साड़ी हो तो उहो देखाए दिया। क्या भाभी मजाक कर रही हो? कितना भी सस्ता रहेगा तो 500 से ऊपर ही साड़ी मिलेगी, 500 से कम रेंज वाली साड़ी नहीं है भाभी लोग। हे भैया, तब तोहरे है दुकानिया के तो अनाउंस गौवा में होत रहल है कि 100 रुपया सेल साड़ी, 100 रुपया सेल साड़ी। हाँ भाभी लोग, सेल साड़ी लगवाए थे, आज नहीं कल लगा था। आप लोग आज लेट आई हो। वो पुरानी साड़ी थी, पहनी हुई साड़ी थी जो 100 रुपये में बिकी। ए हमरे भैया, अगर उहे सड़िया होए तो उहे दे दिया, चाहे पहिनल रहे आ चाहे बहावल फेंकल रहे, कम से कम दुकानी पर कत रही सील मोहर नत्थी लागल, नहीं तो हमारे अब की विचार कहत रहल कि यही अपने पहिनल किए मन के अब की लुगवा दे दे अपने नंदिया के कवनो। ए टोपियहवा, देखो अबले मजाक करत रहनी है, अब देखो सीरियस में कहत बाटी, 100-150 वाली साड़ी इज्जत से मनई के नहीं देखाई दे, नहीं तो अब फ्री में कुल साड़ी लेके जाब, कुछ कहवे ना पइबे। हाँ, काहे तब 100 रुपया सेल, 100 रुपया सेल साड़ी चिल्लावत रहले है? कलिया नाई अभी नजुए हमरे गौवा में अलाउंस होत रहले, 100 रुपया वाली साड़ी दे, नहीं तो अब कुटबो करबे, बंद कमरा में केहू जानू नाई पाई। ए भैया, जब हमरे बड़की जिज्जी कहत बाटी, तवन मानी जा बतिया। आ जानत बाटा, अब हमन सब लोगन के पहिने के रहत, त 5000, 10,000 वाली साड़ी निकरवाइब। अब जनते बाटा, तनी समझा नंदी नंदन का बात बाटे, नंदी फंदिन के देवे के बा राखी बन्हाई। ठीक है मैडम लोग, भाभी लोग नाराज मत होइए, हम निकाल रहे हैं, 100 रुपए वाली ही साड़ी निकाल दे रहे हैं। क्या करें, आप लोगों को देखकर बहुत तरस आता है, दया आ रही है। आप लोग इतना अच्छी अच्छी हो, इतनी क्यूट क्यूट, आपके फेस पर स्माइल ही अच्छी लगती है, गुस्सा नहीं अच्छा लगता है। कुहू हमरे बड़की जिज्जी, ई 100 रुपया का साड़ी हो, बड़ी सुंदर लागत बा देखे में। का कही जाए हमार बड़की जिज्जी, हमार तो इहो नाई देवे के मन कहत बाए। कोहो दुकानदार वाले भैया, ई तो बड़ी नीक नीक, बड़ी प्यारी प्यारी सड़िया ले आयल बाटा 100 रुपया में। पहिलवे से बतौले होता हम तोहर पूरा दुकनिया खरीद लिहे होइत। ओए मोटी, आपके ऊपर नहीं दे रहे हैं साड़ी, वो पीछे वाली जो है उसके ऊपर दे रहे हैं, नहीं तो कोई साड़ी 1500 से कम नहीं है। 100 रुपये की आई हो साड़ी लेने। वो हमको बहुत अच्छी लग रही है, उसकी जुल्फी, उसका सजना संवरना हमको बहुत पसंद आया, और पीछे से आंख भी मार रही है। चलो तभी वो ऑफर कर दिए आप लोगों को, नहीं तो नहीं देते साड़ी अगर वो नहीं आती तो। कुछ तो बहिनी लोगन फायदा भइल हमरे ललकी के आँखी मारत। ई कुल बहिनी हमर लोगन के मिलल भगति बाय, कहीं केहू आँखी मारि के सौदा पटाई केहू कहीं। ए हमार बड़की जिज्जी, ती सड़िया नंदी नंदन के दई जाई कि अपन सभे जने नैहरे लइके चलल जाई? इहे कह देवल जाई कि हमार भैया भौजी राखी के बन्हाई देहने है, आ जौन नेवतवा हकरिया वाला लुग्गवा पवले रहनी पुराना, उहे दई देवल जाई नंदियन के। तब का वन्हन खातिर नई लुग्गा खरीद के दई जाई? हम तो नाई देबे, हम तो पवले बाटे वहीं एक जगह नेवते गए रहनी पुरान साड़ी मॉडल के, उहे दई देबे कि ऐ साड़िया लइके जाब नैहरे हम तो। ए हमरे दुकानदार वाले भैया, तू तो बड़ा नीक हया। हमसे ज्यादा आप अच्छी लगती हो, क्या मजाक कर रही हो आप? तो आप हमारा दिल लेकर चली गई चुरा कर। ए हमरे भैया, ई कुल सड़िया पैक कर दिया, आ हमर लोगन के जाए दिया। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारे वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।